तौरा तिलौते होई कौनो सन्यासा। हे जीजी, चलो। वो कहाँ रे ऐसा? गा, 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 हाली से। झप्पा कै झप्पा अमवा फरा है, है। एक एक बुअरी में 10-10 लादा है, है। नीचे लटकी गए डारी हो, अमवा के महीना। वह देखो, आवत ही दखिनहिया दौरा तिलौते होई कौनो सन्यासा। हे जीजी, चलो। वो कहाँ रे ऐसा चक्कम कह दिए, हे जीजी, चलो। अरे जीजी, बूढ़ा कहत है कि दादा दुपहरिया नाई नेवारे खायब, अब बैठी बैठी आम रखाओ, सीजन है, हरदम नाई आम के सीजन आवत है। ये दादा, हर सलिए कुल बुढ़िया रखावत रही, छुट्टी पावा गए रहा, ऐसो हमरे लोग से रखवाई है रे। आ का जनी जीजी, हमसे तो यह बूढ़ा कही है, कहत ही कि जाओ पाँचों छह जनी मिलके और पेड़े तरे बैठ के आम रखाओ। अरे जीजी, जानती हो और का कही बूढ़ा? अरे कहत ही कि ऐसा बाजारी वाजारी से आम वाम नाई मंगाई पाकल, यह रखाओ, जब पाकी पेड़े में की तब खात जाओ सब है। अब दादा, बूढ़ा लोग के ई कुल आदत तो नाई नीक हुए, मने तीन तीन बूढ़ी हमरे घर में आई जाती आम रखौती, अब हमरी लोग चली हरौ मरी हरौ मरी करिए। आ जीजी जनते हयू, जोहलिक जियत ही तोहलिक जौन कहे तौन करो दादा, मरे के बाद राजपाट हमरही लोग के रही। हम तो खाए के बाद एरिया जतो ना सूतली तनिक भर दिन में आई, तो कान कैसे जान परी जैसे अपच धरिया है। अब मनो नाई लागत हमारे, जब तनिक भर अठंग लीत है, सूत लीत है, तब तनिक भर मुडवा फरिया सोत है। जानती है छोटी अम्मी? नहीं जानते हैं, का हुआ? अरे आज जो अजिया सासू माँ नहीं है तीनों लोग, वो लोग बैठ गई और चावल वावल नाप कर देने लगी कि रोज फेंका जाता है, रोज फेंका जाता है, आज हम चावल नाप कर देंगे, उतने खाना बनेगा। बस आज खाना ही कम पड़ गया, अब सबको भूख लगी है हल्का हल्का। ओ लियो तू खाई जीजी, हम तो अभी खैलो ना रहन, खाना वो कम पड़ गया दादा। अरे एक ट्रिप मा जैसे लड़के वड़के खाए तैसे कम पड़ गया, हमहू नाई पान खाए का। और कहत कोयली तनिक भर खाई सो तनिक भर ये हमार पतोहिया। थोड़ा थोड़ा खाकर पानी से पेट भर लिए, कोयली भी और हम भी। ए जीजी, एक ठो आइडिया सूझा, जानियो? ए जीजी, एक चीज सूझा, बैठ के बढ़िया से बताई था। कौन चीज सूझा रे? कौनो ऐसन चीज सूझत तोरे कि पेट भर जात तो ज्यादा नीक रहत। बस बस जीजी, वह पेटवे भरे का बियावत है। बताइए छोटी मम्मी, अभी भी भूख हमको भी लगी है, कोयली को भी लगी है। हाँ बताई था, सुनो। हे जीजी, आओ चली ना, बढ़िया टमाटर उमाटर लइके, और हरियर मरचा, प्याज और तनिक भर लहसुन कतरी लिए और जीर गानी तड़का लगाई के, चलो जीजी, खूब बढ़िया गरम गरम लबाबदार तहरी बनाई के पेड़े तरे खावा जाए और वहीं आम रखावा जाए और कुछ गाना गौनई मन मनसाइन करा जाए जीजी। काउ जाने ही बूढ़ा लोग, चलो बढ़िया इन्हीं चाय करा जाए वही पेड़े तरिया जीजी, बहुते मजा आई। हाँ मम्मी प्लीज चलिए, सोने से ज्यादा अच्छा रहेगा। अरे सूते का मजा कुछ और होत है रे। आओ चली जीजी, जो सोवत है वो खोवत है, जो जागत है सो पावत है, जानियो। बहुत बढ़िया कहावत कहे रे पुराने जमाना के। हाँ रे सही, चली चल। अब का जीजी चलो, खूब मजा आई आज। जा ललकी का हेर के कह दे चले। मैं जा रही हूँ, कोयली से कह दूंगी और दतुला बुआ से। हे दखिनहिया, हम नहाए नाई है अबहीं रे। नहा वहा चली तो तनिका जियरा फुन्न रहत, तो हइयो ना लागत। जानत है दखिनहिया, अगर नाई नहाए रहब तो और माटी माटी वहीं गिरब। हे जीजी, तो ललका जीजी तो अबहीं नहात ही। हे, हमहू नहाई ली और चलो जीजी नहाए नहा चला जा, सही कहती हो। आप लोगों को भी मॉर्निंग में उठ के नहा लेना चाहिए, 5 बजे जैसे मैं नहाती हूँ। हमरे वो लोग नहात रहन जौने टाइम पर तू नहाती हो, जानियो। अब हमरे लोग का बीत बिताई गए, अब तोहरे लोग का जमाना है नहाओ। मारलिंग मा नहावा आवती हैं, जान पर हमरे लोग मारलिंग मा नहाते नाई रहन। अरे जब हमरे लोग बियहथुआ हिकार रहन तब नहात रहन। गर्मी के दिन में वैसे भी दो तीन बार नहाना चाहिए। सही कहत है पतोहिया, अब मारनिंगे मा नहाबे, ओकरे बाद मा फिर राती का सूतत का नहाबे, दुई टाइम तो नहाबे करब गर्मी में। अच्छा चलो जीजी जल्दी नहाओ धो, हैं, अब बादी मा मारनिंगे मा नहाए वहा बात करो। अब चलो भूख लाग है वैसे। भूखिया तो लगला है, बूढ़ा लोग तो अपना बैठ के खाई ही, पेट भरा है उनके लोग के। हे दखिनहिया, और कहूँ बूढ़ा लोग अगर कह दिही रे कि बताओ तोहरे लोग पेड़े तरे गऊ बनाई खाई तब? आ जाओ जीजी, तो कह दिया भाई कि जब दिन रात ऐसो आम रखवाइबू कि पाके तब पकनारी पाई खाए का, तब अब वहीं बना खा टिकब हमरे लोग अमवे तरे। गुड आइडिया छोटी मम्मी, बड़ी दिमागी है। हे अमवे तरे, हे अमवे तरे, हे अमवे तरे, बूढ़ा खनवा बनी रुआ जाई अमवे तरे। नहीं जीजी? हाँ रे दखिनहिया, बहुत बढ़िया, लेकिन गाए। चल अच्छा चल। अरे बगिया में छैया अपार हो, अमावा के महीना। अरे तो आज खूब दिमाग लगाइस दखिनहिया कि पेड़े तरे तहरी बना वहीं खाओ आम रखाओ। हाँ जिज्जी, और ऊपर से दखिनहिया के नैहरे से हिलवाना आइ गा है और मौज है। आ खात जाओ सब हिलवाना भरी भर पेट, फिर कहि दिया हमार बप्पा भेजवाइ दिहा। नदिया में दरहो हमार घर है ना, खूब होत है हमरे वर हिलवाना। जब नई नई बियहि के हम आए रहन, ओकरे बाद जब दखिनहा के बियहवा भा है, तब दखिनहा के यहाँ से ढेर कुले आए रहा दादा हिलवाना, हमरे नैहरे चला गए रहा। देखा जेठानी के हमरे होश है। हाँ तब और का, मने कहूँ भुलाई जाबे का? तब तो अब एक एक टुकड़ा नहीं, पूरा आधा पार्ट मिलेगा खाने को, मजा आ जाएगा। बड़की माई के थरियावा मा धरो, हमरे थरियावा मा धरो तहरिया अब। अरे चिंता ना करो, सभे पाई बटुलवा हमरे अगमे है। अरे भौजी लोग गरम गरम तहरी का मजा लियो, ओकरे बाद बाद मा हिलवाना खाओ। या जिज्जी, बिहान से ही पल्ली लावा जाई और खाए बना के सुत जावा जाई। हाँ, बड़ी तू होशियारी हो। देखियो हो सभे, काव कहती दखिनहिया, मने दादा सुत जाबू तो आम कैसे रखैबू? तूरी ले जइहें लड़के कुल लोढ़ लीहें। हाँ, वह चाहती है कि बूढ़ा लोग हमरे लोग का फिन जिए ना दिए। कोयली से बोल दो आम के ऊपर एक गाना गा दे, तब खाना शुरू करो सब लोग। हे सही बात है भाई, पहिले गाय दो कोयला एक टोक तो तू, तब खावा जा सभे। सही बात है, और मन मनसाइन होइ जाई, मजा आ जाई। हाँ, तनिक शुरू करो, मजा आ जाए, तब शुरू हो खाना खाए। गाओ, गाओ, गाओ हाली से। झप्पा कै झप्पा अमवा फरा है, एक एक बुअरी में 10 10 लादा है, नीचे लटकी गए डारी हो, अमवा कै महीना चले पुरवैया बयारी हो, गरमी कै महीना। अरे वाह कोयली पतोहिया वाह है, और गाओ, मजा आइगा, गाओ, गाओ। अरे लई लई लग्गा अमवा जामुनिया हिलावै, दौरी दौरी लरिके बिनै बिनवावै, धोई धोई खाई मजेदार हो, अमवा कै महीना चलै पुरवैया बयारी हो, गरमी कै महीना। अरे बहुत मजा लाए कोयली सही मा, लेकिन थोड़ा सा जल्दिया के गा रही थी, लग रहा था जैसे कितनी जल्दी है। सही कहा थी, जल्दियानी रही हो। हाँ, हमहू कि हाली हाली गाय के काम खतम करत ही खाली। का करी बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, दतुला बुआ, हम हाली से खा पी के अपने दुल्हा लगे जाए खाए। तुहरे लोग रखाओ आम, हमहू और बड़कू बहू हाली से खाए पी के जाई। देखो कैसे मेरे हस्बैंड का नाम ले ली बड़कू। कितनी बार इनको समझाया जाए, नहीं समझ रही हैं ये। अरे हे कोयली, होश रखा कर, बड़कुआ तोर जेठ लागे। आ का करी बड़की माई, यक्का उमिर का दोनों जनी है, यही नाते भुला जाए थे कि क्या बड़ा हो क्या छोट। जाने रहो बड़कू तहार जेठ हुआ, तनी होश रखा करो और का। बड़े जने बोला करो, समझी? हाँ, हाँ, अब यह आइडिया बढ़िया है। अब आज से बड़े जने का मेहरारू कहब तुहैं। हाँ, यही कहा करो हमको। बड़ी मुरही ही बाऊ कोयली, सही बात है। लाओ हो दखिनहा जेठानी, अब निकारो जेकर जेकर थरिया मा बाकी है, तेका तेका दियो। हाँ, हाँ, जीजी निकारित है। और बिहान से एक ठो पल्ली का इंतजाम सही करो। खा खा वही पल्ला जाई, सूता जाई। अरे भले नाई गहरी नींद मा सूता जाई, टुकुर टुकुर तकले जाई, तो वही पर सूते सूते कम से कम अनाज तो तनी भर पची जाई। तब तो पक्का है, मैं भी यहीं सोऊंगी साथ में। अरे तैं यहाँ कहाँ सोइबे, जाए अपने भी मर्दे उर्दे लगे, जा घरे अब्बा तो ना। तब और का, हमरे लोग अभी दुल्हन बहुरिया हो, यहाँ कहाँ सूतब, घरे चलो। एंजॉय नहीं करने मिलता है कुछ ठीक से। चलो दियो हाली, वैसा आधे पेटे है, भूख लाग है।